घाम है दादा, देव कब बरसइहैं कि जीव जुड़ाई। हाँ, रह नाहीं जात बाटे अब गर्मी में। अम्मा नमस्ते। गोड़ रखी थे अम्मा। खुश रहा दुलहिन, सदा सुहागन रहा। और दुलहिन बताओ, तोहरे भैया का शादी ब्याह अच्छे से निबुक गा ना? हाँ अम्मा, कुल अच्छे से निबुक गए। अब पतवो आई गा अम्मा का हमरे, अब बनाई खियाई हमरो अम्मा का, अब दुख तकलीफ दूर होई। काहे नाहीं बनाई खियाई? खियाई ना तब का, जैसे तू हमें बनाई के खियावत हो, जुड़वावत हो, वैसे तोहरो अम्मा के तोहर भौजी जुड़वइहैं। पी ले अम्मा पनिया पी ले, नला से भी ठंडा ठंडा चलाए के लेके आए हैं, पी ले जुड़ाई जाओ। हाँ, ई गर्मी में तो इहे पानी देखात है। हे अम्मा, एठू बात कहोइया रहन, कहो तो कही? कहो, कहो दुलहिन, का कहोइया है, कहो। ए अम्मा, जौन भैया के हमरे सदिया भा है, वही के एक ठो सार बाटे। अरे हम देखते मोहि गएन अम्मा, देखते अपने बिट्टी के लिए। हाँ, अब बहुत हैंडसम बाटे, अब कमासुदार बाटे, और सरकारी नौकरी उकरी कुल करत है। सही में दुलहिन सरकारी नौकरी करत है लड़कवा? हाँ अम्मा, सरकारी नौकरी करत है। हमरे भौजिया घरा वाले मजबूत हईन, ऐसे तैसे लल्लू पल्लू नाई हईन, पैसा वाले पार्टी हईन। हाँ, अपने भौजइयो से अपने नंद के शादी के लेके बात किहे है उनके भावा का, तो बोलत रही, "हाँ दीदी, शादी तो करे के बाटे, भैया का हमरे पसंद नाई आवत रही लड़की, अगर आपके नंद पसंद आई गई तो चट पंगनी पट बियाह होई जाई।" ऐसन बात बाटे दुलहिन, तो हम राजी हई। आज बिहान में जब भी होत है तब्बे बोलवाई लो, चाहे हमरे ही लोग चल चली देख ताकि आई। ए अम्मा, अपने लोग के जाए घाटा बाटे, जाओ मर मीठा लो, फल फ्रूट लो, पहिला पहिला चक्कर जाबो केहू दुआरे पर तो नाहीं तो आवत के बिदाई 1000-500 लागी, 3-4 हजार का फटका लग जाई अम्मा। एक काम करी थे, लड़को वालन के बोलाए ली थे, हाँ, पसंद आई जाए, वही लागे अपन दिन तारीख धय उठी, अपनो खर्चा बच जाई। हाँ, हाँ, दुलहिन सही कहत बाटू, तब फोन कइके अपने भौजी से बात कइ लियो और कहवाई दो कि आइ के देख लिए, चाहे महतरिया बपो आइ जाए, चाहे लड़कवे आइ जाए, केहू आइ जाए, हमरे बिटिया देख लिए, कौनो कमी थोड़ी ना बाटे हमरे बिटिया में। हाँ, अम्मा ही नाते तो बात चर्चा चलाए है कि पसंद आइ जाई, बिट्टी के शादी होइ जाई तो बिट्टी राज करिहैं। चलो ठीक बाटे ना दुलहिन, तो फोन कइके बोलवाई लो आज बिहान में। हाँ, आई देख लिए, ताक लिए, अपन देख देखौआ होइ जाए। ठीक है अम्मा, भौजी से बात कइके बताई। तेरे बिन जिया नहीं जाए मोरे राजा, दिल बेचैन है डोली लेके आजा, आजा डोली लेके आजा, मेरी बिंदिया तू चमका जा, तेरे बिन जिया नहीं जाए मोरे राजा। तेरे बिन जिया नहीं जाए मोरे राजा, दिल बेचैन है डोली लेके आजा। अरे बहिनी, बहुत जल्दी तोहार राजा डोली लेके आए वाला हिन। अरे भौजी, तू कब आई गई, हम नाहीं जान पायन। आ हो बहिनी, तहार जीव नाहीं लागत बाटे, त बंदोबस्त करी थे तहार हम। हाँ, जियरा नाहीं लागत बा ना, डोली कहाँ लेके अइहैं तहार राजा, आ तुहें लेके जइहैं। अब इन्हें आए ना, कुल सुनत हई हम। ए भौजी, रील बनावत रहन, ही से गावत हई, तू तो सही जानी गयू। अरे बिट्टी, जब भतारे के यहाँ जाए के रहत है ना, तब्बे ई कुल सब गाना गावत है। त हम बंदोबस्त कइ दिए है, रिश्ता खूब बढ़िया एक ठो देख ताक के आई तोहरे लिए। अम्मा के बताएन, अम्मा के पसंद बाटे, तो परसों अइहैं लड़का वाले देखे तुहें, तो अपन पसंद कइ लिहू तुहू, आ तुहू तो देखते एक दाईं पसंद कइ लिहे, सरकारी नौकरी करत है लड़कवा। अरे भौजी, तू हमरे गाना केतना सीरियस ले लिहू? हम तो रील बनावत रहन, अबहिन हमें शादी बियाह नाहीं करे के बा भौजी। गाना सुन के थोड़ी न तहार बियाह करावत है बिट्टी, उमर होई गा बाटे, अब शादी बियाह समय से होई जात है लड़किन के तो अच्छा रहत है, तो ज्यादा उ ना करो। अब परसों अइहैं लड़के वाले, अपन देख ताक लिहू, हमरे भौजैया के भाई हो भाई। ठीक है भौजी, जैसन तोहे लोग कहो। ओ my God, भौजी तो हमार रिश्ता तय करत बाटी, लेकिन हम चाहित है केहू और के प्यार करित है केहू और से, तो हम शादी केहू और से कैसे कर सकित है? नहीं, नहीं, हम नहीं कर सकतन। अब हम का करी, हमार नैया बीच धारा में जाए के खड़ा होई गया बाटे। परिवार के भी सुने के बाटे हमें, अपने प्यार के भी नहीं छोड़ सकतन। करी तो करी काव? एक काम करी थे, इन्हीं से फोन लगाई के बोल दी थे कि वो आपन रास्ता देख लिए, हमहू आपन रास्ता देख ली, हमार उनके मिलन नाय हो सकत है। फोन के करने बताई दी थे। हेलो चिरंजू। हाँ हमार पुच्चू, का हाल है? तार पुच्चू अब पुचुक गए हैं, समझ्यो? तार पुच्चू ना पुचुक गए हैं। आय, हमार पुच्चू पुचुक गई? का बात है, कोनो टेंशन है का? टेंशन ना पूछो, टेंशन का पहाड़ टूट पड़ा बा तोहरे पुच्चू के ऊपर। ई दुनिया में कौन ऐसन पहाड़ आइगा जौन हमरे पुच्चू के पुचुक दिहिस है? आय, बताओ का भाई? हमार भौजी हमार रिश्ता तय करत हिन, बिहान नहीं परसों हमें लड़का वाले देखे आवत हिन, तो हम अपने परिवार के भी निराश नहीं कर सकते, उन्हें भी नहीं छोड़ सकते। तो हम एकरे लिए फोन किए ही, तहार हमार आज से रिश्ता खत्म, तू अपने राही, हम अपने राही। अच्छा पुच्चू, तू हर लड़की खान होई गयू, जौन तू धोखा दियत बाटू हमें? आय, तू हमें धोखा नहीं दे सकती। जब तुम्हें धोखा ही दियो रहा, तो हमसे प्यार काहे तू किहू? हाँ? अरे प्यार का सिला तू ई दियत बाटू, हम कभो नहीं सोचे रहन। देखो, हमहू तुसे बहुत प्यार करीत है और हम तुम्हें धोखा वोखा ना दीत है, लेकिन हम का करी, हम मजबूर है ना। अब तू ही बताओ हम का करी। तू हमें मिलो शाम के 5 बजे तालाब के पास में, हम तुम्हें बताई थे काव करे के बाटे। हाँ, और शादी तुम्हें नहीं करे के जरूरत बाटे केहू से, हम शादी तहार होई तो हमसे होई बस। ठीक है, तो हम आई थे शाम के 5 बजे तालाब के पास में, मिलो। आधा घंटा से अगोरत हई, इनका हमेशा के बाटे, हमेशा कब्बो जो टाइम पे आई जाए। बहुत जल्दी आई गई। तोहरे खान थोड़ी ना पैंट शर्ट चढ़ाएन और साइकिल उठाएन और चल आएन। हमें कुल देखे के पड़त है, कुल संभारे के पड़त है, समझो? हाँ, हाँ, समझ गए। बताओ, का बताए वाला रहो, जल्दी बताओ। देखो, भैंस चरावे के टाइम होत बा, धीरे धीरे सब आवत बा। ना अब हमरो गाँव मोहल्ला के सब आई जाई तो देख ली केहू तो नाई ठीक बा। बताओ, का बताए वाला रहो? एक आइडिया ऐसन बाटे हमरे पास ना कि तोहरे माई भौजी के भी शक भी नहीं होई और रिश्तो टूट जाई। तब बताओ, ई कौन आइडिया हुए? तब फॉलो करे लायक रही तो हम फॉलो करब। ठीक है, तब सुनो। समझू? अरे वाह, कितना बढ़िया आइडिया बतायो, हम जरूर फॉलो करब ई। अच्छा ठीक बाटे ना, तब हम चली थे, नहीं तो माई भौजी कहिए कि कहाँ चली गए। ठीक है, चलो, जरूर फॉलो कियो, ठीक है? भुलायु ना, जैसे कहे वैसे करियो। हाँ, हाँ, जरूर, जरूर। ठीक है, चलो, हम चली थे। बाय, टाटा। टाटा, टाटा। देखा जा बहिन जी, ये हुआ हमार ननद रानी। अम्मा, लड़किया तो ऐसे ठीक ठाक बा नहीं? हाँ बेटवा, देखे में तो ठीक ठाक बाटे। तुहे पसंद बा तो जानो हमहू के पसंद बा दादा। इतना लड़की तू रिजेक्ट कई दिया है, केउ तो तुहे पसंद आए। वैसे बिटिया, नाम का है तहार? वैसे तो प्यार से हमें सब पुच्चू पुच्चू कहत है, लेकिन नाम हमार ललका है। काव कहत ही बेटवा? लड़का? एकर लड़का नाम बा? अरे अम्मा, लड़का नहीं, ललका, ललका नाम है इनका। अच्छा, ललका, हम कही लड़का कहा थी। तहार डेट ऑफ बर्थ का हुए? Date of birth, date of birth हमार उहे अम्मा हमार कहत रही ठंडिया लगते हम भय रहन, तब उहे रहा होई नवंबर दिसंबर। अच्छा तो बिटिया, खाने में का का बनाई लेती हो? खाना में, खाना में हम चाय उबाल ली, आलू उबाल ली, और पानी उबाल ली, और बहुत कुछ उबाल ली थे, बहुत बढ़िया बनाई थे। ओकरे बाद में जब बहुत कुछ अच्छा बन जात है तो मुँह बनाई ली थे। अरे बिट्टी, कुल काव कहत बाटिउ? खाना इतना बढ़िया बनाई लेतिउ, पानी उबाल लेतिउ, आलू उबाल लेतिउ, उ काव कहत बाटिउ? जौन आवत है तोहरे, उ बताओ ना। का भे बहिन जी? अरे बहिन जी, कुछु नहीं है, हम कहत है कि बहिनी से बताई दो, पार्लर वालरो सीखे है, पार्लर वालर कुल सीखे है हमार नंद। काहे भौजी झूठ बोलत है? हम कहाँ पार्लर सीखे है? 15 दिन गयन का पार्लर सीख लिहन। उल्टा सीधा कुल जवाब काहे बहिनी दियत ही, कुछ समझी में नहीं आवत है। अच्छा, ई बताओ, तुहे का का पसंद है? पसंद? पसंद तो हमार भौजी और हमार माई बचपन से सिखाए आई कि बहिनी हो कुल पसंद किहू, लेकिन लड़का ना पसंद किहू कभो। आहो हे अम्मा, भांग वांग तो नहीं पी के बैठी ही बहिनी? ई कौन मेर कुल जवाब दियत बाटी उल्टा सीधा सीधा उल्टा? अरे दुल्हनिया, हमहू के नहीं समझ में आवत बाटे, ई कैसन बोलत बाटी? काहो कहत है अम्मा, तोका कुल पसंद बाटे बात विचार कई के? बेटवा, अब रहे बा तूहे, निभाए बा तूहे, तूहे पसंद बा तो हमहू पसंद बाटे। वैसे तो अम्मा लड़किया ठीक ठाक बा, खाली बोले बतुआए में भी सीधी देखात बाटी और कोनो बात नाई है। ठीक ही नहीं, बोल दी तब हाँ? बोल दे बेटवा, तब बोल दियो। ए बहिन जी, मिलाई जुलाई के आपका नंद हमें और हमरे बेटवा के पसंद ही। अम्मा, हे अम्मा, सुनियो, सुनियो, लड़कवा वाले पसंद कैलिन अपने बिट्टी का। हाँ, हाँ, दुल्हनिया सुनन। अरे बाप रे बाप, ई कैसन हंसत बाटी ही? अजीब सा हरकत करत ही, कुछ समझ में नाई आवत बा। जिभिया भी काली माई के जैसे कैसन निकाले बाटी बेटवा। हाँ माँ, बहुत अजीब हरकत करत बा ई लड़किया। शादी करबो? हैं? शादी करबो हमसे? हमसे शादी करबो? अरे बहिनी, कौन हरकत तू करत बाटी, कुछ समझ में नाई आवत है। इतना बढ़िया रिश्ता लाग बा, तुहे पसंद भी कैलिहन, ऐसन कुल हरकत करबू ना तो बस ठुकराई चला जइहैं। ए मोटकी, अपने हद में रह के बात कर। ते हमार रिश्ता लगइबे, हैं? ते हमार रिश्ता लगइबे? हम कहत हई ना कि हमें नाई करे के बाटे बियाह शादी, नाई करे के बा तो नाई करे के बा। अरे एकर इतना जुरत, ई हमसे शादी करी, हमसे? हमसे केहू के औकात नाई बा शादी करे के, तो ई का करी? अरे मोरे मैया रे मैया, जब अपने महतारी भौजाई कई नाई कदर करत बाटी बेटवा, तो अपने लोग के का कदर करी, आय? लेकिन माई, चाहे जौन होए, शादी तो करब हम यही से, नाई तो नाई करब, हमें लड़की बहुत पसंद बाय। अच्छा, नदिगाड़ू, शादी करबो तो हमही से, नाई तो नाई करबो। लेकिन देखी तो तहार शादी कैसे हमसे होत है, हम होए देब तब ना, हम ना होए देब, ना होए देब। अरे दादा रे दादा, ई तो भूतही पीछे सही बाटी बेटवा, ऐसे बियाह नाई करे लायक बाटे। हो देखो कैसन चुड़ैल भूत लपटियान बाटे, ना, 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 हम तो ना करबे बेटवा बियाह। बुढ़िया, अब आए तोरे समझ में? लौटि जा जौने हाथे गोड़े आए है। यहाँ बियाह करे का जरूरत नाई बाटे। और एकर बियाह ऐसे होए नाई देबै, नाई होए देबै। हाँ। शादी करिहैं, शादी। अरे हम एक दुई नाई होई, कम से कम नौ नौ मिली है, नौ नौ मिली। नौ मिली से ते शादी करबे, हैं? आज के जुग में केहू एक मेहरारू नाई झेल पावत बा, ते नौ ठू कैसे झेलबे? अउ उहो भूत प्रेत का, हैं? अरे हम चुरैल होई, चुरैल, पिपरवा पर का है, पिपरवा पर का नौ चुरैल। अम्मा रे, भाग, भाग यहाँ से, नौ दो ग्यारह हो। हो, हमें ना करे के बाटे शादी ब्याह, हम रड़ुआ रह जाब, लेकिन हम ब्याह ना करवाए। हाँ बेटवा, भगाओ। अरे, अरे, हे बहिन जी, सुनो, सुनो हमार बात, हमरे नंद के अइसन कुछु नाई बाटे। ए बहिन जी, ए भैया बाबू। अरे मटकी, तोका समझ में नाई आवत बाटे, हैं? कहत हई ना कि नाई बियाह होए दिया तो नाई होए दिया। ऐसे, ऐसे देखवारी अइहैं तो ऐसे भगाईब। अरे बिटिया, ई का होइगा तुहैं? अरे माई रे माई, ई मुड़वा काहे इतना भारी भारी लागत है? अम्मा, भौजी। अरे बिट्टी, बिट्टी हो, का भय तुहैं? पता नहीं भौजी, का जनी काहे मुड़वा भारी भारी लागत है। भौजी, लड़कवा माई या लड़कवा कहाँ गए? ई तो बैठा रहिन। भाग गइन, भाग गइन लड़कवा माई या लड़कवा। भाग गइन? काहे लेकिन अम्मा, जौन पूछत रहिन तौन हम सही से जवाब दिहन है, तो काहे भाग गइन? उन्हें सबके तो हम पसंदो रहन ना। ए बहिनी, तोहरा ऊपर कब से पिपरा पर के भूतवा पिचसवा लपटियात है, हाँ? भूतवा पिचसवा हमरे ऊपर? ई का कहत है भौजी? ए बहिनी, कुल जब फाइनल भय तो तोहरे ऊपर भूत पिचास लपटियाइ ग रहा, उहे देख के सब भाग गए डराई के। भौजी, हमार मुड़वा भारी भारी लागत बा और तोहरे लोग का कहत हो, हमरे कुछ समझी में नाई आवत बा। बेटी, ते जा अपने कमरा में आराम कर, जा। ठीक है अम्मा। अब का होई अम्मा, इतना बढ़िया रिश्ता हाथ से चला गए। हे दुलहिन, कुल समझ में आवत बाटे, ई कुल केकरे वजह से भय है। जौन हमार देवरनिया बाटी देवरनिया, उहे नाई देख सझानी से हमरे बिटिया के ऊपर थाप दीस है कि शादी बियाह ना हुए, ऐसे घरा भर परेशान हुए। हाँ, वही वजह से भय है जौन आज भय है। का बात करत ही अम्मा, ऐसनो कुल कह सकत ही उनके सब है? कह सकत ही? अरे उन्होंने देखे जरा सुलगथिन हमन के कि कैसे करत ही, कैसे खात ही इतने अच्छे से। ई नाते छनछनी मचा रहा, कुछ नहीं कह पाए तो हमरे बिटिया के ऊपर थोप दीस कि परेशान रहे सब है, शादी बियाह कहूँ ना हुए, जानियो। ऐसन बात बाटे ना अम्मा, तही लागे चली था उनका मांगी मिर्की बार नोचित है। कैसे हमरे घर पे हमरे नंदी नंदा के ऊपर किही है कि शादी बियाह ना हुए। चलो अम्मा चलो। चल दुल्हनिया चल। हमरे घर में खमना कौनो चीज एहार वहार करी तो ऐसे परा रही परा। हमरे बिटियन का नाई सूझत कि लाव कुल धई दिया, बारिश के सीजन आवत बाटे, टिलठी टिलठा, हाँ, कामे आई बाद में। आ दुल्हनिया आ। अरे हे, कैसन दीदी इतना दनकत बाटू, का बात है? अबहिन त खाली दनकते है, अबे ज्यादा गुस्सा दिएबू ना तहीं पटक के मरबा करब। तोर हिम्मत कैसे बे हमरे बिटिया के भूत पिचास दियावे के, हैं? यह एक ठू दुई ठू नहीं, नौ नौ मिली ते ओकर ऊपर थापे है। कौन ओझा गाड़ा दहिजरा के पूत नदिया गाड़ा तुसे बताइस कि हम भूत प्रेत तोहरे बिटिया के दे दिहन? कौन भतार काटी बताइस, हैं? कौने तिजोरी में बंद किहे रहू हो इतना भूत प्रेत, जौन और केहू के नाई बिलगान, हमरे नंदिया के बिलगान है, तुहे दियवे का? आय, देख नाई सोझात बाटी, कैसे करथिन, कैसे खाथिन, ई नाते थोप दियो बुथुअप। आ कौन ओझा, कौन सोखा तुहे बताई? जहाँ पूछो तहे तोहरे नाम आवत है। ए मोटका, ए, ज्यादा बोलबू ना, तो जौन मोटान बाटू, फूल का गुब्बारा एस, अब गुब्बारा तहार फोड़ देब बब्बा, समझू कि नाई मोटका? होत देखा अम्मा, होत देखा, एक तो चोरी, ऊपर से सीना जोरी, हमें मारे का धमकी दिया था बाटी। ए तो दुल्हनिया ते कहूँ से कम बाटे का? एक हाथ का है ये चुरका है, पकड़ के चुरकिया, पकड़ के झपलाई दे, ई पेड़ा में लटका दे का भतार काटी के, कैसे हमरे बिटिया के ऊपर भूत प्रेत किहिस, कह दे। हाँ अम्मा, सही कहत बाटू, एक्के हाथ के तो हई। ए, जहाँ खड़ी है ना, वहीं खड़ी रहू। बब्बर शेर बनी बाटियो। आओ तनी, आओ, तोहार सही कहत है, गुब्बारा मार के फुलाई देबो। जौन अपने मोटापा पे बहुत घमंड किए बाटियो ना, अब फोड़ देबो पूरा, तर निकल जाई मोटैया कुल। केहू के बनावे के सिवा ना बिगड़ते नहीं। तो लोग के काजनी के बताई दी से काजनी कौन भतार गाड़ी कि हम करत धरत हई। ऐसे नाई ते कबूलबे, ऐसे नाई कबूलबे। अंडा फोराई, अंडा फोराई। जब ही उल्टा नंगा होई के नचबू ना, तब समझ में आई तोहरे। हाँ तो जा ना, जा अंडा फोरा, जा। उ तो जे किए हुए ते नचबे करी, जा। अरे मोरे मैया, मोरे दादा, मटकी मार बड़वा ही चबाए। अरे दादा रे दादा, घरा भर मिलके कुल आई बाटिन हमें मारे। अरे बचाओ। क्यों ना आई बचावे तुम्हें? क्यों ना आई बचावे? जे आई ना तेहू पाई जाए बा खाए भरे के। पहले तो ई बताओ चुरकैया भतार काटी कि ते हमरे नंदी के ऊपर जौन भूतवा पिचसवा किए है, लेबे कि नाई लेबे वापस? लेबे कि नाई लेबे? ए मोटकी, जब हम कुछ कर ले नहीं तो हम कैसे ले आई? हमें कुल नाई आवत है। अरे दादा रे दादा, हथवा तो कुल ऐंठ दिए बाटी मोटकी। अरे माई रे। लेबे कि नाई लेबे वापस? बता पहले, लेबे कि नाई? अरे हम नाई किए है कुछ, तो हम कैसे लेई? अब बोल, अब बोल, लेबे कि नाई लेबे? हैं? लेबे कि नाई लेबे? जौन भूतवा पिचसवा हमरे दिए है। आज तोरे वजह से, तोरे वजह से चुरकहिया इतना अच्छा रिश्ता हमरे नंद का टूट गया तोरे वजह से। अरे रहे दे दुल्हनिया, रहे दे, नाहीं तो मर ओराई जाई ना, तो वह ठुबा वाला आई जाई अपने लोग के सिर पे। रहे दे, जाए दे, अंडवा फोराइब ना, तब उते पता चल जाई के किहे बा, के नाहीं किहे बा। छोड़ दे। चोर कबो कहथिन कि हम चोरी किहे हई, त ई चोरनिया नाहीं कही कि हाँ हम ही किहे हई। छोड़ दे, जाए दे। चल, अंडा लेके आवा जा और फोरावा जा, चल। अरे दादा रे दादा, अरे माई रे, उतार रे मोटकी हमरा ऊपर से। अरे बाप हो, मर जा, मर जा। चुरकहिया भतार काटा, आज हमरे बूढ़ा के वजह से बच गयू, नहीं तो तुहें हम मारी डरतन मारी। तोहार हिम्मत कैसे भे हमरे नंद के ऊपर भूत पिचास करे का है? इतनी तू टोटका ही है यू। दुल्हनिया चल, जात कभी बनियो के यहाँ से अंडा ले आवा जा एक दर्जन, चल। चला अम्मा, चला। चली फोन कइके उन्हें बताई दी कि प्लान सक्सेसफुल होइ गए, उनका आइडिया काम कइ दीस काम। हाँ, लड़का वाले हमें देखे आ रही, डराई के भाग गई। हेलो। हाँ हमार पुच्चू, बोलो। अरे तहार आइडिया काम कइ दीस। अरे हमार पुच्चू, तुसे कहत रहे ना, तुम्हें हम पूछ के नाई दिया बे, तो काम नाई करी हमार आइडिया। अब जब तहार देखवारी आई है, तब तू ऐसे किहू, ठीक है? ई बहिनी कैसे बतुआत बाटी फोने पे? हाँ, सही कहे, वैसे देखवारी हमार आई है ना, तब हम ऐसे भूते पिचासे का नाटक करब। अरे, देखे होते हो ना, तो हंसे आवत तोहरे हंसी। हम बहुत आपन हंसी कंट्रोल किए रहे, लेकिन बीचों में कहूँ कहूँ हंस दिए है। आय, नाटक करत रही भूते पिचासे का। खूब मजा आए, खूब मजा आए। हाँ, डराई के महतरिया पुतवा कुल भाग गए रहीन। अरे, पसंद कइ लिए रहीन हमें, हाँ, पसंद कइ लिए रहीन, कहिन हमें कुल पसंद बा। और जतना जवाब पूछे, ओकर हम कुल उल्टा जवाब दी, तब्बो कुल पसंद कइ लीन। तब फिर बाद में हम भूते पिचासे का नाटक कियन है। अही रे मोरा मैया, ये कुल नाटक करत रही दादा या दादा, आय कि शादी ना होय इनके, इतना बढ़िया घर में रिश्ता लागत रहा, लेकिन काहे और कैसे बतुआत बाटी है? ये दुल्हनिया, काहे रुक गए? आ ले चल, ले चल अंडवा, ले चल। ये अम्मा धीरे धीरे बोलो, धीरे, अतनी रुको, देखो बिट्टी कैसे बतुआत बाटी और का बतुआती हूँ, कैसे बतुआत ही। ये अम्मा कहत है, धीरे बोलो, धीरे बोलो, सुनो, देखो का बतुआत ही, कैसे बतुआत ही। ऐसे हर देखवारी में करब ना, त अम्मा, भौजी, भैया सब परेशान हो जइहें हमरे बियाहे के लिए। फिर चाहे जहाँ सोचिए कि कहूँ से भी कैसन भी रिश्ता आवे, तो कइ ली। तो तुहें बताई कि ई लड़का हमें पसंद बा, यही से कराई दे, ई कइ ली, चाहे जैसन हम हई। अरे दुल्हनिया, ई कुल का सुनत हई हम? ई बिटियावा हमार कोनो लवंडा से बतुआत बाटी, लवंडा से। हाँ, हाँ, अम्मा, तू अबहिन का सुनत हू ना, हम 5 मिनट से ही सुनत हई, कब से बतुआत बाटी। ई कुल जौन भूते पिचास का उ किही है ना, ई कुल नौटंकी, कुल साजिश रहा, साजिश। आही रे मोरे मैया रे मोरे दादा, हमरे पेट का लड़का हमही का पढ़ावत बाटी। भतार काटी, इतना एकर हिम्मत। अरे अम्मा, उ कुल त छोड़ो, चाची का हम लतौन मुकौन केतना मारी आयन, अपने लोग झूठो उन्हें मार दिहन, वो झूठो मार खाई गई दादा। हाँ रे दुल्हनिया, जान पाई ना तो अपने लोग का मांगी मिकी बार नोच ली कि आई के हमें मारू खाई गई, और खोट तो इनके सिक्कवे में रहा। अरे बिटिया में कमी रहा बेचारी, झूठो उ मार खाई गए। त कब मिलबो? कहाँ? वहीं तलौआ पे? बिहान? ठीक है, आई थे बिहान मिले तुसे। नाई, 5 बजे नाई आई, 5 बजे सबके गाय भैंस चरावे टाइम हुआ था, दोपहरे का मिलो। गर्मी लागत है, तब मिल भाव जा, नाई आइब हम। हाँ, ठीक। कुलच्छिनी हो, हम मिलवावत है तुहें दोपहरे का। रुक जा, तुहें बतावत है, रुक जा। ठीक है, चलो रखी थे, नाई तो अम्मा भौजी आए जइहें, देख लिहें तो नाई ठीक बाटे, हाँ? टाटा, बाय बाय। तार काटो, टाटा बाय बाय करत बाटियो, हम तोहार टाटा बाय बाय करी थे, रुक जा। अरे अम्मा, ते हमें मारे है मुंगरा लइके, हाँ? अम्मा काहे? भतार काटो नहीं का, तोहरे जैसे बिटियन का एक बोरसी आग धई के जराई फूक के राखी बनाई दे राखी, लेकिन ऐसे बिटिये ना रहे। अतनी भतरासी बाटियो तू, हाँ? अपने मन के भतारी हरबू तू, अपने मन के महतारी भौजाई के कोनो माने नाई बाटे। अरे अम्मा, ई काव कहत बाटे? हमरे कुछ समझी नाई आवत है। नाई समझ में आवत बाटे बहिनी, हम समझाए दी तुहें। भूतवा पिचसवा जौन लपटियान रहा, जौन तू नाटक किए रहू ना, कुल सुना ना, ना हमहू अम्मा। कैसे बतुआत रहे रे भतार काटी? कैसे ते बतुआत रहे? हैं? बोल, कैसे बतुआत रहे? हाय my God, माई का भौजी का लागत बाटे मालूम पड़ गए। अब हमें सच बतावे के पड़ी, नहीं तो अम्मा हमें मार मार के हमार चटनी बनाई दी, चटनी। बोला बहिनी बोला, कौन लड़का हुआ, कौन लवंडा से बतुआत रहू? जौन लड़कवा आए रहा, रिश्तवा लगाए रहन, ओसे बड़ा नीक रहा का जौन पसंद किए बाटू? इतना बढ़िया रिश्ता लगाए रहन, सरकारी नौकरी करत रहा, हैं? ज्यादा परिवारो भी नाई रहिन, जाती अपन राज करती राज, लेकिन मन बढ़ई करत हियो ना, मन बढ़ई। इतना तोहरे चाल बाज आवत है, हैं? भूते पिचासे के नाटक की है। ए, झूठा हमार देवरनिया झूठो। एका, एका दुल्हनिया मार जैसे ओका मारे है। एका मार, एका, एका मार गोरहरकी के। अपने गोरहरका पे ना बहुत ये घमंड करत ही ना। मार मार के इनका गाल ना करिया कइ दे। अरे नाहीं, नाहीं अम्मा, नाहीं, हमसे गलती होइ गए अम्मा, गलती होइ गए। अपने ही जौन पुरुब टोलवा का लड़कवा बाटे, दीपियस नाम बा, वही से हम बहुत प्यार करीला अम्मा, वही से हम शादी करबे। वही ना भतार काटी कहती शादी करबे, अपने मन के करबे रे, हैं? अपने मन के करबे ते शादी बियाह, हमरे सब मरवराई गए बाटी का? अरे जिंदा है जिंदा, हमरे सबके मर्जी से बियाह होई, नाहीं तो पीट डाला बाबा तू है, नाक पूछ तू हमार कटाई लेबू। अरे अम्मा ना मारे, अम्मा ना मारे, अरे बाप रे बाप। अखिया, अखिया मार फोड़ दी अम्मा। मारब, मारब, ऐसा मारब जब तक ते कहबे नहीं कि हाँ, हम नहीं अब बोलब बतुआब। बोल, बोल, छोड़बे कि नहीं छोड़बे? छोड़ देब अम्मा, छोड़ देब, हम नहीं बोलब बतुआब। नहीं बोलब बतुआब, हमार मोबाइलिया ले ले। ले ले, लेकिन हमें मारो ना। छोड़ दे अम्मा, छोड़ दे, रहे दे, ना मारो पीटो, नहीं तो कहूँ ठाई ठुआ लाग जाई, मुँह बेकार होइ जाई, तो रिश्तो नहीं कहूँ बढ़िया लागी। जाए दियो, उनका मोबाइल ले ली थे और नजर आस से रखा जाई। ये देखत है ये कैसे बिगड़ी है, हमरे लोग ना छूट दे दिया होगा, वही छूट के अब फायदा उठाए ली भतार काटो, गोरहर काओ। दुल्हन, अब आज से ना एकर नजर रखो, आज जब एकर बाहर निकलब ना, कुल बंद करो, बंद। अपने लोग छूट देवा गा ना कि चलो बिटिया बेटा रहुआ, नैहरे में नहीं सुख करिहे तो का जानी कैसन ससुरार मिली, लेकिन ये वही का फायदा उठाई है, फायदा। हमन का पढ़ावत बाटी, भूत पिचासन के पकड़े बाटे। ठीक है अम्मा, छोड़ दे, जाए दे। हे अम्मा, चाची का बहुत मार दिए है, आओ चलो माफी मांग लिए, नहीं तो नहीं ठीक है बाय। कौन मुँह लगाए के जाई दुल्हन हम, कौन मुँह लगाए के जाई? हम ना जाबे, तुम्हें जाए के बाटे, तू जाए के अपने हिसाब से बोल बतुआई लियो। ठीक बाटे अम्मा, हम ही जाइत है। अब भाई पटदार हुआ तो कुछ ना कुछ तो करे ही के पड़ी, मार दिए है भी तो चाची सास हुआ केतनो तो जाए गोड़े वोड़े गिर के माफी मांग लेब और का। ठीक है दुल्हन, जाओ, हम इनका खबर ली था अच्छे से, मोबाइल उबाइल इनका फोड़ कुछ के आग लगाई दी था, सुलुग जाए। ठीक है अम्मा। मुड़वा का करी अम्मा? ए, भतार काटी के मुड़वा फोड़ दे, फोड़ दे भतार काटी के मुड़वा पे कुल।